हमरे बाप का मारे, इनके बाप का मरबे। ई तो बहुत तेज बोलत बा। हमरे बाप का मारे हैं, इनके बाप का मरबे। अरे ससुर चूतिया, इधर आओ। तोरे यतरी बात समझ में नहीं आवत बा। जौन पैसा दिया थे ओकर रख लियो, और जब कहूँ अकेल देख्यो उनके बाप का तू मार लिहो। का हो? खुँटवा गाड़त रहो तब बताएन है तुहैं कि खुँटवा चपका के ना गाड़ेउ, खात इधर गाड़ेउ। हमरो गेद गदहरा इधर कहीं अइहैं जइहैं और तू झटका लगावत जात बाटेउ। और कहूँ करंट मार दिस उनका तो? ए बाबू साहब, तुहीं से कहित बाय। खुँटवा कहे रहे इधरिया गाड़ेउ। पागल वागल है का सारी? बहिर हो? फर्जी हमसे बोलो ना, नहीं तो हम मार देब ना तो छितरा जाबो ऐठा। हम भुला जाबो बूढ़ बुजुर्ग हो। एक्के लात मारब भहराए परबो। जानेउ? हमसे जहाँ ऐंठे तो। मारो तू, मार के दिखाओ, मार के दिखाओ। ना तू मरबो। तू हटो, हमें काम करे दियो। अरे दैया रे दैया रे दैया रे दैया रे। हाथवा टूट जाए साला। लुंजाई गा। बुढ़ापी भी अरे एक देखा करा। तोहार नाटक हम जानित है। भाई जानते अब्बे अपने लौंडा के बुलाए के लेके आइत बाय। आज तोहार भद्दरे उतरे। मारे एकदम हाथ। अरे दादा। यार, कुछ करबो तो नहीं किया ना हमसे। हल्का ढकेलन बस। भवा बवाल, हमरे बाप सुनिहैं तो उन्हों चार लात मारिहैं। क्यों रे? भागो भैया, साले का अब जस मिल गई। हल्का सा यार ढकेलन। दादा, का भवा? का भवा दादा? भैया गा रहेन खेते। हाँ। गड़बड़ के लौंडवा सुबसवा सार। अच्छा। वो खंभा गाड़त रहे खेते में, करंट लगावत रहे। वही जौन करंट वाला खंभा हुआ हाँ, समझेन। हम कहन किंचा उधर के गाड़ो। हमका सार बहुत मारे, हाथ वाथ टूट जाए बा भैया। ए कलुआ, कलुआ, अरे सारे हियाँ आओ। अरे का बताई, तोरे बप्पा के मारे हाथ गोड़ टूट गया बाटे। कवन मारिस है? सुबसवा, अरे झटका लगावत रहे, मना करी नहीं ना, वो एक दिन मारे बहुत हाथ गोड़ टूट गया, उनका डॉक्टर के लेके जाए के पड़े। चलो जल्दी। अब्बे वनहु क हाथ गोड़ तूर डारित हन, चल तो। कहाँ मारिस है सार? वाह वही। चल जल्दी चल, चल जल्दी चल। चलो। चल, चल। बाबू, कहाँ गयो? हाँ। अरे, अरे, बहुत बड़ा लोप होइगा बाबू। का? उ झटकवा लगावे गा रहन है। हाँ। अखिलेशवा के बाबू एठिया रहे, कलुआ के। हाँ, हाँ। और किंची वैसे किहा, बस गिर गए, उनके हमें लगत हाथ गोड़ टूट गया। और गए अब ऊपर बेटा उठा के बुला के लेके आई हैं सब। का बताई, काम करो, हम जाईता है, बतायो ना, हम चला जाते मौसी के यहाँ। हाँ, बतायो ना बाबू। हाँ, पुलिस उलिस आए, देखे अपन। ठीक है। अब भैया चाहे मारो चाहे गरियाओ, हम तो कौनो गलती किहे ना हन। अब बात रही हमरे लौंडा के, तो उ एक हफ्ता से मौसी खिया गए बाटे, कैसे तोहे सबको चोटवा दिस भाई? तू यस ना मनबो, साफ साफ बताइ दियो कहाँ है, नहीं तो तुहिन अब्बे पटरा होबो। लाग तो बहुत तेज है तुहरे ऊपर गुस्सा। अब देखो, हमें काहे मरबो, हम तो बूढ़ बुजुर्ग होई। लौंडा हमार हट्टा कट्टा है, वही लड़े, वही मारे, जौन मन के तौन के हो। तू चूतिया उतिया हस का रे कलुआ? अरे 100 नंबर पे फोन लगाओ, पुलिस बुलाओ और ले चल अपने बाप के मेडिकल कराओ। जिंदगी में ये बापू जेल कटिहे तो पता चले। अब देखो भैया, के सबके धमकी उमकी ना दियो। अब आप सबही कहत हो तो झूठ कहत हो या फुर कहत हो, फिलहाल हमार लौंडा है अपने मौसिन के यहाँ। लेकिन एक बात पहलवाने, तू ई बताओ, तू तो इतना दाव पिया जानत हो, तुहे केहू कहीं से पेल के चला गया? अब भैया, हम तैयार नहीं रहन ना, मेड़वा पे खड़ा होइके पेशाब करत रहन, अब पीछे से आवा टेल के चला गा। नहीं, हम लाठी चलावे में बहुत तेज हन, 10-12 जने के तो हम अकेले समझाए ली थे। हाँ, अरे तू बिल्कुल अपने मेहररुए परा हो। फिर सार खड़ा होके टुकुर टुकुर का उनके बतिया सुन रे। रुक जा, हम इन फोन लगाई थन। हेलो, हाँ साहब। साहब, एक बात ई ना भूलेव कि हम चोटान बाटन, आप न्याय करे आवा हो, अन्याय ना किहो। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा। कहाँ है न्याय, कहाँ है? साले, यही बुलाए रहे पुलिस? अरे धैर्य रखिए, धैर्य रखिए। का मामला है भाई? मामला हम बताई साहब, दरअसल बात यह है कि ई मामला है सुबेरे के। हमार लौंडा घरे ना रहा, उ गए है मौसियाने, ठीक है। इनके सभी आए, हम घर पे अकेले रहन, हमार पकड़ के बांध दे रहे हम खटिया मा, हमरे बक्सा मा से सब जेवर निकाल के ले चला गए, और हमारी इज्जत लूट ली नहीं। ओहो, मैटर समझ में आइगा, पूरा समझ में आइगा हमें। तो पहले के लूटिस है? दरअसल साहब, ई सब बात नहीं ना, बात ई है कि इनके लौंडा हमरे बाप का मारिस। जो हम सबही इनके घरे वरहन लइके आयन, तो ये अपने लौंडा के भेज दीन मौसियाने, वहका बलावे, हम सबही हिसाब किताब करी बस। बाप का मारे हैं उतना मारब। के है भाई, उनके बाप के है? हम है साहब। अच्छा, तो लौंडा मारे चाहत बा, मरवाओ भाई, हिसाब बराबर हुए। हमहू चली थाने में, काफी केस पेंडिंग है। दरअसल साहब, हमार बतिया सुनबो। दरअसल बात ये है कि हम अतना बूढ़ बुजुर्ग आदमी हन, ठंडी के मौसम है, एक्को डंडा मार दे हैं तो हमार करिहा और यहाँ टूट जाए, और हर साल ठंडी में एकदम रवाए जाबे हम। यार, हम बहुत कंफ्यूज हैं यार, मैटर का हमें समझ में नहीं आता पूरी तरह से। हमार गदहरो बहुत नालायक है साहब, और ये तीन तीन जने हैं, हमें मार डरी है। अरे यार, हम करी का, हमें नहीं समझ में आवत बाय। अब साहब समझे का बाय, इनका लौंडा हमें मारिस बल भर, वही मेढ़े पे हमार हाथ टूट गा बाय। आप न्याव कइ के तब जाओ। ओ, पूरी बात समझ में आइ गई हमरे, पूरी बात समझ में आइ गई। मतलब ई है कि इनके लड़का तूका मारे बाय और तू इनके ऊपर केस करे चाहत हो, मतलब इनके लड़का के ऊपर मुकदमा। अरे भैया, जब मुकदमा करबो, तोहरो पैसा खर्च होए, इनहू पैसा खर्च होए, तू वकील करबो, इनहू वकील करिहैं, दूनों जने के पैसा कहे के मतलब ढेर के खर्च होए, और साथ में समय भी नष्ट होए। तो यस पैसा खर्च करे से अच्छा है इनसे कुछ पैसा ले लियो, वही दवाई दरमस करा लियो आपन। लाओ लेंगे कुछ पैसा दियो भाई, दियो, मामला रफा दफा हुए। नहीं, मामला ऐसे रफा दफा ना होए। हमरे बाप का मारे, इनके बाप का मरबे। ई तो बहुत तेज बोलत बा। हमरे बाप का मारे हैं, इनके बाप का मरवे। अरे यार ससुर चूतिया, इधर आओ। तोरे यतरी बात समझ में नहीं आवत बा? जौन पैसा दिया थे ओका रख लियो, और जब कहूँ अकेल देख्यो उनके बाप का, तू मार लिहो। और हम तो कही थे ना, मार पीट, लड़ाई झगड़ा, ये सब गाँव गिराम होए के चाही, तबे तो हम लोग के ऊपरी दरी इनकम होए। सही कहत हो साहब। 500 रखे हो, लाओ। साहब। हाँ, हाँ। पैसवा दे दी? हाँ, हाँ, दे दियो, दे दियो। या, जब मारे तो हमहू बतायो, हाँ? ठीक है साहब। हाँ। ठीक है, मामला साफ है ना? हाँ, ठीक है साहब। हाँ, ठीक, चलिए सर। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। हाँ, चला आओ, मामला यहाँ रफा दफा होइ गए, 2000 रुपया लाग सारे तोहरे जाती। तू आओ बस, सीधा अपन बैग पैक करो, सीधा चला जाओ परदेस। हाँ, कुछ दिन मामला शांत रहा।